बिसर गएन। खाए पिए के यही जान लिया, आज इतना भूख हमरे लागी है बहिनी कि हम का बताई। देखा तो 12-1 बज गई, अबहीं तक आज हमरे मुँहे जूठ नाय लाग है बहिनी। एकरी जून होइ गा, आज का जानी का होइ गा हमरे पेटवा में बहिनी, करेजवा में सारी रतिया पिरान बा, सारी रतिया यही जान लियो, मारे टेंशन के हमरे यही जान लिया कि नींद ना आई रात भर, वही बनवरिया उछिन्नी काटे के जाती। वही उछिन्नी काटे के जाती, आज हमरे नींद ना आई, यही जान लिया बहिनी, का बताई और का बताई बहिनी। गएन एक जनी खिया से आधी बोरिया गोहूँ लाएन मांग के, उहाँ एकदम घुन के जैसे पाँस ही खा रहा। उनसे कहेन दे दे तू अम्मा हमें एक महीना के उधारे गोहूँ हमरे काटा जाए त ले लू, हमरे गोहूँ ना रहा, यही जान लिया खाए का। आ गएन लइके आएन बहिनी, हुआँ नाही देखे लाएन, ये धोवे लागन जैसे पाँस ही खाबा। मारे घुन के, मारे घुन के हम धोत धोत हमारे यही जान लिया निकर आई सेखिया भई तक का। वही मा चार पाँच तसला बहिनी पानी भरन, त जाके हमार गोहूँ सफान, यही जान लिया। धोत धोत थक गएन, ऐसा रतिया में पेटवा में पिरान रहा, हमरे पेटवा में और पिरात है। हमें खाए ना, नहीं जान ले, तरी जून होई गए कि खाए होई न। जानी का करती है हमरे ललकी दखिनाई, वनहू के नाई कौनो फिकर रहते कि बड़की जिज्जी खइहैं कि ना खइहैं कि उपासे करिहैं। एक तो एक बारी मनसेधू के टेंशन, दूसरी बारी टहल नहीं हमें छुट्टी दियत है कि टहले से छुट्टी पाई जाए, यही जान ले। एक बारी तो मनसेधू टेंशन देहे ना है हमें, उछिन्नी काटा। उ तो कौनी बार से जब से आवे दुख सुबेरे से आवा बाय, एक आखर ना पूछिस बुढ़िया से, हमार मेहररुआ कहाँ गए, कहाँ बाय, कहाँ नहीं, चाहे मर जाए, चाहे ओकर तो उछिन होइ जाए, कहूँ अब्बे चली जाए, ओसे कौनो मतलब ही नहीं ना बहिनी। यस बेमारी काटा मनसेधू बाय। का बताई बहिनी, हियाँ तक कि मनसेधुआ हमरे नंदिया ताई 10,000 के साड़ी लावा है, बताओ, उनकी ताई 10,000 के साड़ी लावा है, हमरी ताई 50 रुपया वाली साड़ी का बना लाए पहिना है, देखता, ई खटाऊ वाली धोती आ पहिने है सूती, 100-100 रुपया के जौन धोती मिलत रही, वो धोती आ पहिने है, ई आज के धोती ना है, ई बहुत दिन का धोती आ बहिनी, आज के धोती ना है, यही फटाई फटाई हम पहिनी थी। बहिनी ता 10,000 के साड़ी लावा है, सुनी ता है, देखेन ता नाही है बहिन, लेकिन सुनी ता है कि लावा है। बताओ, ए मनई ता अथी है, लहियतियो ना लेके आए कि ले चलिए अपनी मटकी मेहरारू का, वो कुछ चाही कि ना चाही। हमका कबो एक टिकुली के सिंदूर के पैसा ना दीन, खरीद के दे हुए, नहीं तो पैसा दे हुए, जा खरीद लिया। ये बड़ा मनसेधू वाला बना है, हम तो तुका हे ही दी थी, वही दी थी। अब माई के, अब बहिनी के ज्यादा लखा थे, उनका ना कहूँ ढकी उघार रहा है, क्योंकि केहू देख लिए, हम चाहे जैसे रही, चाहे जौन है हलाल बानी नेहस बानी रही, चाहे हाथे गोड़े में पायल मुंदरी रहा, चाहे ना रहा, चाहे हाथे में चूड़िया तरकी रहा, चाहे ना रहा, ओका कहा वाला ना है ना। ले बहिन महतारी का बहुत देखा थे वह, उछिन्नी काटू, देखा उछिन्नी काटू, वही बहिनियो, वही महतारियो तोरे कामे आई है, हम ना आऊ, उछिन्नी कटाऊ नहीं के, जैसे हमका सुलगावत हा, वैसे सारी जिंदगी तू सुखी ना रहबो हमरे सराप से, दुखी न रहबो तू। ऐसे आने गेद गेदहरा बिटिया बेटवा सेउबो, अपने के भगवान तोहे रोजी ना करिहे सियवे का। उछिन्नी कटाऊ। हमार बड़की जिज्जी लागत है बहुत दुखी है का। का करी बड़की जिज्जी, का करी, हमरे बस मा नाय ना, नहीं तो बड़े जने के जरूर हम समझाइत, लेकिन बड़े जने जवन है नंदिया अब ससुइया के कहे बाटे, का करी बड़की जिज्जी, हमरे बड़की जिज्जी के दुख हमें देखा देख ना जात है। हमार बड़की जिज्जी दुखी है, यही जान लियो। अब बहिनी का बताई, घर में कुछ रहा ना देखत है, कचालू छौंके ही, 1 बजे के टेम है, ई कचालू खाए के जोनिया, लेकिन का करी बहिनी, मुसीबत पे सब चीजिया खाई जात है। नोनवा रोटिया नीक लागत है, भूखिया लागे कुछ ना रहत है घर में। तो आज हमरे घरे कोई नहीं आज है बा बहिनी, आज हमरे कुछ ना रहा, कुछ बनावे के ना रहा, चार ठी आलू धरी रही, वही के धरन चुरी, तो वही के कचालू छौंके यही। अब लई जात है बड़की जिज्जी का देबे खइहैं, तो वही लागे हमहू सबई खाबे। का करी, जवन रहा तवन बनाएन, बूढ़ा के देखाई नाय पड़ता, चिताई नाय पड़ता, का करी, ऐसे 20,000 के चोरी लगा दी हमका, तीन जनी के, बड़की जिज्जी का हमका, का करी। अब और कुछ ले आई तो और बढ़ जाइए बूढ़ा, कहीं तो सब ढोए ढोए उठा ले जाती हैं हमरे घर से। ऐसे बहिनी उपास करी अब दो चार बार, लेकिन बूढ़ा के घरे ना जाब लावे। अब बूढ़ा के घरे कान पकड़ रही है, अब ना जाब कुछ लावे, चाहे अब खाब आ चाहे ना खाब, लेकिन बूढ़ा घर से चोराई के ना लाउब हम। बहुत हद होइ गयन। बताओ, थोरे मोरे चोरी ना लगावती हैं बूढ़ा, 20,000 के चोरी लगावती हैं। अब भाई बड़े जने से बताए ना है ना, हमें लागत है अगर बताए होते तब लग तो लोग मड़ेरा लेके चढ़ लेते। बोला बताए ना है ना बुढ़ियो टुढ़ियो। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे अहरिया मुँह घुमावत, देखत तो का लाई है तरी ता बनाई के। लिया खा पी लिया, पानी वानी पी लिया किंचा। तरी जौन होइ गया वैसे बाटू बड़की जिज्जी, नहीं बियर सुबियर हुए खाम जोखाम पकड़े। ऐसे जौन है ता गटई बहुत जल्दी बैठी जात है। लिया जौन है, ले खावा लिया तो फिर लागे बैठा। चिंता करा ना बड़की जिज्जी। का लाई है बहिनी ललका, का लाई है दिए खाए का? हमरे भूख ऊख ना लागत है हो, हमार मनवा ना कहत है खाए वाए का, का जानी काहे। हमार भूखिया पियसिया जैसे लागत है केहू हर वर लेहे रहा है, ना भूखिया लागत है ना पियसिया लागत है। का जानी काहे कलिया से हमरे सीना बड़ी दर्द दिया है, पता नहीं का होई गा बाय, बहुत पिरात है हमरे, इतना पिरात है कि रहाई से ना हुआ कबो कबो, इतने जोर पिरा लागत है। ऐसे हमार कुछ खाए पिए के मने नहीं कहत है, का जानी काहे। ए बड़की जिज्जी, लिया थोड़े खा ले तो ना खाबू, जवन रहा तवन बनाए ही, का करी, कुछ रहा नहीं तो ये आलूया चुरा के हम कहन कचलुया लाओ भूज दी, सबई खा लिए। और का करी बड़की जिज्जी, अब जवन रहा तवन बनाए लिया, खा लिया, लिया उपास ना करा केहू के ताई, चिंता ना करा केहू के ताई। ओए अपना खाए पे मस्त है, तो उनकी ताई झुराती है। अरे ललका बहिनी, हम तो तू का कहते हो नाही ना कि हमरी ताई नीक नीक कुछ बनाए लावा, जवन बा तवन बनाए आ, तवन सबई खा लिया बहिनी। हमार कुछ मने नहीं कहत है, का जानी काहे खाए पिए का, हमार का जानी का होई गा बा, न भूखिया लागत है न पियसिया लागत है हमरे, का जानी काहे का। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे चला देखा तो, बड़े जने का लावा है नंदिया उताई। अरे चला देखा तो का का लावा बा, चला देखा, चला देखा तो किंचा भाई। अरे ये का बा रे दखिनाही, कवन आफत लइके फाट पर तू आई के? का है बतावा? अरे बड़की जिज्जी कहत ही, चला देखा तो बड़े जने का का लावा है नंदिया उताई बूढ़ ताई। चल तू नहीं देखा। चल रे दखिनाही, चल देखी तो का लावा है उ छिन्नी काटू अपनी बहिनी के ताई। का लावा है भला ये? चल देखी तो। दखिनहा इनके पेटे पानी नहीं पचा। आई बड़की जिज्जी बता दीही। चला अब देख लेइहैं, तो ताई रोइहैं झुरइहैं झंखिहैं। आई इनके पेटे पानी ना पचा है, जानती हैं कि बड़की जिज्जी कालिन से उदासी हैं, तबो इनके नाही पेटे पानी पचत। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, तू ना जा तू हुआ। बिना मतलब के का जाती है देखे, न तोरे अर्थे का न सुअर्थे के लावा है अपनी बहिनी महतारी ताई। जौन मन कहे तौन। का तोरी ताई लावा है जौन जाती है देखे, नवे जातू तबे भले जात बड़की जिज्जी। जाऊ फालतू हम जलम पैदा हुए, नवे जातू गुस्साबे करू। अरे यार ललका नाम नहीं के, अपनी सड़िया लावा बाटे 10-10 हजार के दुई तीन ठोर कहत रहे। अब हम न जाब, हम न देखब, त के देखे का? हम न देखब तो केहू और बा देखैया? अरे चली देख ली। अरे अपना अपन जियरा मजबूत रखे ही बहिनी, अपना नहीं दियो को छोट यही कि तई जल्दी हमार जियरा उ होई जाए। लौटे नहीं, सब दे दी अपनी माई बहिनी का, हमसे कोनो मतलब ही नहीं ना उछिन निकटा हुए। मुला देखी तो काव काव लावा है अपनी बहिनी अकता, अपनी महतारी अकता ही वै। चल दखिनाही चल। ए ललका ना कहीं आवे, कहीं ना आवे, बैठी रहे। हाँ चला बड़की जिज्जी, चला। चला बड़की जिज्जी, का तू जाते त हमहू चलब देखब का हुआ, हम हियाँ बैठ के माछी मारब, चलते हमहू देखब का आवा बा भाई, तोरे परदेसी आवा है कमाए के का लइके, है नहीं तो। अरे रूपा बहिनी देखा था, तोरे मन का है साड़िया, 10-10 हजार के साड़ी यही है, दुई नौ। अरे भैया मन का तो हइये बा साड़िया, मन का ना हुआ तो कही तो ना लेबे। मन के थइये बा। चला कौनो हुआ नुमाइश में देखावे के बा। जौन हमें मिल जाता उन्हें सब सही नहीं है। अरे बनवारी बेटवा, अरे अपने अम्मा का नहीं लावा हो कुछ, उन्हों का लगा दिया करा। अरे बाबू, अका चिंता ना करा, हम तोहरू ताय लावा ही कुर्ता पैजामा, अम्मा को ताय लावा ही, सब की ताय आपके कपड़ा लेके आवा ही। तू अका टेंशन ना लिया करा कि अम्मा को ताय लगा दिया वका। हम लिए तो सब की ताय ली थी बस। सुनो बनवारी के बाबू, सुनो हमार बेटवा का कहता, हमारी ताय लावा बा, जानियो? तोरिन ताय ना लावा बा हमार बेटवा। बड़े हुआ से जाना थे कि हमार बेटवा ना, हमारी ताय कुछ लाउबे ना करी। हाँ, हाँ, पहिना बूढ़ा 10-10 हजार के साड़ी। बिटिया पहिना, तुहू पहिना, दू जनी माई बिटिया पहिन दियो। नहीं तो कबो पहिने के ना पाबू 10-10 हजार के साड़ी। ए जन घर लुटाना बाटी, एना पहिना दियो। अपने मनसेधू के राज में पहिन ना पाइए, हमारन के राज में पहिन लेत कौन बड़ी बात होई जी। पहिन लिया घर लुटाना। पहिन लिया, घर लूटे तो आई नहीं है हमार, का तो और कुछ कहे आई है, घर लुटाना नहीं के। अरे हे बड़की जीजी हे, देखा था मिठाइया के तरी सुंदर सुंदर लावा है दुई डब्बा में, मिठाइया बड़ी नीक लागत है, हमें तो जा जा मुँह में पानी आवत है बड़की जीजी। ए कहत है ललका जीजी, एकदम तो सही कहत है, मिठाइया बड़ी सुंदर सुंदर लावा है बड़ी जनी। यस मिठाई तो और केहू ता लउबे नहीं करते कबो। अरे हे बड़का बाबू, बड़का बाबू, सबकी ता सब कुछ लावा है, बुआ ता लावा, बुआ के लड़कवन की ता लावा, का हमारी ता नहीं लावा है कुछ का? हम और दे दे, एक आध कपड़ा उपड़ा लावा, मिठाइया उठाइया। छिन्नी काटू नहीं के कलुआऊ। अरे भैया, ये कपड़ा से ना अघाते, इनके कपड़ा बहुत है। इनके अरगनी देखत दुनियन कपड़ा कपड़ा टांगा रहे, वही सब जनी पठाए होइहैं कि जा देखा तो तोहार बड़का पापा हमार का लावा है तोरी ताईं। हम तो मजा में बुझी थी। ठीक है बूढ़ी अम्मा, ना लावा, ना मंगावा, ना लावे दिया बाबू हमका, ना लावा बाबू। ठीक है, अगर जे लागे तोहर सबके, जल्दी लागे बतलाव वही लगते, काहे घबरा रही है? अरे गए रहे लगे बतलाव, जवन तू बतावत या कलुआऊ, मुँह झौसू नदी गड़ाऊ तो बतलाव तो हर तहार हम। बूढ़ी नहीं के। देखत हा बहिनी माय बनवरिया उछिन्नी काटे का, एक ठी लड़िकवा के ताईं नाय लावा, ला एक ठी लड़िकवा के ताईं लेहे चली। दखिनाही के बेटउना के ताईं एको जोड़ कपड़ा ना लेके आओ। एस हम कही त मुँह मोड़ लेहे बाय हमरे सबकी तैया। वही अपने बहिनिया का, बहिनिया के लड़िकवा ना महतरिया बाबा, उन्हें तीनों को चाटत है बस। अरे बड़की जिज्जी, तुहूँ जा दिया का, हमार बेटउना बिना कपड़ा के बा, दुनिया कपड़ा ओकरे धरा बा, मतलब बीमारी काटा वैसे हइये बा, गौ मांग परा।